बाबू, ए बाबू। का बेटुआ? आज नाश्ता में का बनवाई? चाहे जौन बनवाई बेटुआ। बाबू, हमार मन कहत रहा ना, आज पकौड़ी बनवाई, मौसम ठंडा बा। पकौड़ी बनवाई दिए। ठीक बाबू, हम जाते बनवाई। ठीक बा, ठीक बा, ठीक। बाबू। हाँ बेटुआ। पकौड़ी कैसे बनी रही? बहुत बढ़िया रही बेटुआ। हाँ। हाँ, नंबर एक के पकौड़ी रही। खाली वही थोर पियजिया और बढ़ाए उठी होत ना, हाँ। तो और एकदम बढ़िया स्वादिष्ट होइ जात, लेकिन बढ़िया रही। ठीक बाबू, अब अगली दाँय बनवाइब ना, हाँ। तो बढ़वा के बनवाइब। हाँ, ठीक बा, तू जाए के लहसुनो खोद ले, हम एक धोई धोई धरी। ठीक बा। ठीक बा। बेटवा, एका तोप डारा, नाहीं त पानी आ जाए ना, कुल भीज जाए। हाँ एका बाबू। बढ़िया तोप के ईंटिया लगाए, नाहीं त हवा मारे उड़ जाए। अच्छा। बाबू। हाँ? आज का बनवाई? चाहे जौन बनवाए बेटवा, हम तो कुल खाई थे। हमार मन कहत ना, अपने वाले में एक ठो कटहर फरा बा। बहुत बढ़िया सोचे, वही में से एक कटहर तोड़ लिया, समय चीज आज कटहर एक रसेदार बन जाए। ठीक बाबू। हे बचवा, कोफ्ता बनवाए देता कटहर के। हाँ बाबू, ठीक बा, आज उहे बनवाए देत है। हाँ, हाँ, एक तोप ले चला। ठीक। ठीक है। ई जानता है ना, हवा मारे तो कुल उड़ जाए। हाँ, कुल पानियो तो आवे वाला बा। पानियो आवे वाला बा। बाबू। हाँ बेटो। कहत रही कोफ्तवा कैसे बना रहा? नंबर एक कोफ्ता रहा। बढ़िया बना रहा ना? आनंद आइगे। हाँ। लेकिन बचवा खाली 2 मिनट और पकाई दे होते न, हाँ। तो और मजा आवत। क्या बात है सर। चलो खाली 2 मिनट। ठीक बाबू भाई, एक ठो और बा, 2-3 दिन में फिर बनवाए तब हाँ, खा लेब। हाँ, हाँ, अबकी बताए दी। हाँ, ठीक बा। ठीक बाटे, ठीक बेटो। का बेटो, कहाँ चला? बाबू जात है पनीर ले आवे आज। पनीर ले आवे? हाँ। अच्छा, आज पनीर बनवाबू? हाँ, आज पनीर बनवाए। ठीक बेटो, जा, पैसो बा? हाँ, पैसो हम ले ले अलमारी में से। अलमारी में से? हाँ। चला ठीक बेटो, जा। ठीक बाबू। ठीक बा, ठीक। मजा आया कि पनीर में पतोह बड़ी बढ़िया पनीर बनाए रही। अच्छा। आनंद आए एकदम। का बाबू? हाँ बेटुआ। पनीर कैसन बनी रही? बहुत निक रही बेटुआ। हाँ। हाँ, लेकिन वही में थोड़ पियजिया और बढ़ाई उठी होत और हल्का तेल, हल्का मसाला, हाँ। और 1 मिनट और चूल्हा पर रही होत और नंबर एक होइ जात और बेहतर। हाँ। हाँ। जा बाबू, तू हमेशा कहबा बहुत निक रहे, बहुत निक रहे, तू हमेशा काहे के लेकिन काहे के लगाई देता हर एका बचुआ तू न समझ पे लेकिन काहे के निकार देई थे। नाही, हमका समझावा। समझे चाहता है? हाँ। देखा बचुआ, जौने दिन हम अपने पतोहिए के बखान कइ देब न, वही दिन से उ लापरवाही करे लागे, वहीं पे रुक जाए और आगे न बढ़े। हाँ। और अब जब एका कहत रहा बहुत निक बा, लेकिन रच के, तो मतलब उ बराबर सीखे के कोशिश करत रहे कि और कैसे बनाई दे कि और कितना बढ़िया होइ जाए। बात तो सही है। हरदम बेहतर बनवे के कोशिश में रहे। सही कहता बाबू। हाँ। उहे हम कहे थे, हम ओका धाय धाय कौनो सामान लिया के देई थे, तो हमेशा डांटे रही थे कि बढ़िया से बनवा। हाँ, देखा बचो, अपने लड़के बच्चे के बखान अपने नाय करे के चाही, जानता है? अपने कह देबा तो उहीं से सीमित होए लगी, वो आगे बढ़े के ना सोचिही। बात तो सही है। इहे कारण है बेटुआ, एका बेटुआ से ना बतावे के चाही, लेकिन अब पूछ लिहे तो बताए दिहे। चलो ठीक जा बेटुआ, हम रच के आराम करब, यहीं हवा लागत है। ठीक बा। बहुत बढ़िया रही। समझ पावत रहे कि बहुत बखानबो करबा और लेखनियो निकार देबा। अब समझ गया ना? हाँ, ठीक बा। ठीक बेटो, चलते ही आराम करब। अरे भैया जय राम। अरे भैया जय राम, जय राम भैया। और? आराम करता है? हाँ भैया। अरे हम खाए पिए आराम करे ले आगे। हम कहे केकर बड़ा बखान करता है? अपनी पतोहिए भैया। लेकिन बखानो करता है, तोहार लड़कवा कहा तो देखे सो ओकर नुक्सो निकारता है। उ भैया ना जानता है, थोर थोर नुक्सो निकारे रहब न, तो दिन के दिन बेहतर बने के कोशिश करे और बढ़िया उ बने। जानता है, पतोहिए उ आपन बिटिये ही होत हिन। हाँ यार, बहुत अच्छी बात बता हाँ, तो बिटिये के बेटुआ के अच्छी सीख दे के चाही, उनकर कबहु बखान ना करे के चाही। अगर उनकर बखान करबा तो उहीं से लापरवाही करे शुरू कर देही। उनका खूब बखाना है अंत में, लेकिन थोर के लेकिन जरूर निकाल दी के चाही। सही कहत हा भैया, दूसरे के बिटिया अपनी है, आए तो आपन बिटिया बने। और का? लेकिन हमरे जौन मलकिन है न, बड़ा बखान करत हिन। खाना तो नंबर एक बनवत है। लेकिन जौन चीज बतावत हा, हमहू आज से ऐसे करब। हाँ, ओका करबा भैया, तब देखा ओकर दिन के दिन उ बेहतर बनत चली जाए। हाँ, ओकर भावना और आगे बढ़े। हाँ। कोशिश करे कि और अच्छा बनाई। हाँ, हरदम ओकरे मन में रहे कि हम कैसे बनाई दे कि आज बाबू को और नीक लागे। सही कहत हा, अगर कितनो अच्छा बनेबा, जरूर कुछ न कुछ नुकसान निकाले रहा है। हाँ, और खटिया मंगाए? नहीं, नहीं, आप आराम करा, करबा? चलते ही, चलते ही। ठीक, जय राम। जय राम भैया। जय राम।